अरे भैया, एकदम रसरा कइ डारेन सपवा, एकदम रसरा। का रे, का कइ डारे बे? सपवा देख, एकदम रसरा कइ डारे। बे, लड़ जा बे, दूर हट, दूर हट। बाप, तो अब हमें लागत है तोको ओलंपिक में भेजे लायक है। ओलंपिक में? ई गेमवा कोई कइ नहीं पावत है जल्दी यार। हम तो कई बार कन बहुत मिला का तो कुल लड़ जात है जाए के। अब लागत है 2 बीघा बेच के तोको ओलंपिक और कॉमनवेल्थ में भेज दिए ही सब। ओलंपिक में भेजइहैं? जइए देखी तो नाइट सेटवा पहिने घूमत है, खेत बेच के ओलंपिक में भेजइहैं हमें। लोरवा से थोड़ी ना औकात से जाते हैं। तो ते अपन खेतवा दे दे हमें करती। अब ओकर छोड़, तो ओकर अच्छे के लिए कही करना। अरे लड़ गएन, बस तोरे जाती, देखे लड़ गएन। अच्छा तो सुन, ओका इंडिया के मिला, देख मुंबई से आवत है कि नहीं, बकरा ईदिया नकचान है। बकरा ईद, उ हमरे लगा फोनवा लगाया रहा, 10 दिन होई गवा, कहत रहा आवे के, लेकिन पता ना कहिया है। एक बार कर तो फोनवा, नंबरवा नहीं जान तो कर, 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 एक नंबरवा ही है, कर। हाँ। घंटे जाते, घंटे जाते। अरे यार, इनहू कुछ बताओ यार, बीच में फोन लगावत रहती। हेलो, हाँ भैया, अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। और बढ़िया है? सब बढ़िया है हमारा, सब अपने बताओ भाई। अरे यार, जनते हो गाँव में रही थे साले कन्हिया, खेत जाओ देखो, छगड़ी चराओ, और कुछ बचा है? बताओ जल्दी यार, ऑफिस में बैठा रहे ना, काम करत रही थोड़ा। और कमवा कौन करत है बे? अरे कमवा भैया बहुत भारी पाई है ना। हाँ। खाली बस दिना भर लिखाई पढ़े वाला रहत है। अरे बाप, ऑफिस में बैठा रहत है? हाँ। तब भैया हमरो कमवा लगवाए दे यार, हुए जनते हो पढ़ा ना आजकल। अरे कराए दे यार, अब आई था ना गाँव, तब तुहूँ ले आई अब की सतो। और अइहे कब यार? अबे फ्लाइटिया तो बुक होइ गए, अब आवे परी लखनऊ तक, लखनऊ से फिर आवे परी ट्रेन, ये हम बताए ट्रेन, ये सही तो उतरब तो बताई। फ्लाइट से आवत है? फ्लाइट से आवत है, बहुत पैसा कमाई से है। बाप, हमार तो यार सपना है कब्बो की जिंदगी। साइकिल चलावत चलावत यहाँ जिंदगी खराब हो जात है बे। हम तोका फोनवा लगाई बे, रख ना, थोड़ा हम जाते हैं अर्जेंट में। हाँ ठीक है बाबा, पसंद के रखिए ना, ठीक है, रखिए। ठीक है, आए तो फोनवा लगाए आपका। बढ़िया लग रही है। तो है। बहुत बढ़िया बना के दिया, हाँ। ले जा भैया, ठीक है, बढ़िया। मार करो यार। दी थन, दी थन, दी थन। 1 किलो मेरा दे दो ना भाई। हाँ भाई, दे रहे हैं, दे रहे हैं, दे रहे हैं भाई। पहले हमार करे यार। अरे भैया, क्या लाते हो यार, देहात वाले को भगा, भगा, भगा। अरे भाई, गांव के भाई, गांव, भाई मेरे गांव का, देहाती, हम लोग गांव, एक ही गांव से हैं, यही मुंबई। इसका चेहरा देखो यार, एकदम देहाती लग रहा है। अरे यार, कोई बात नहीं, हम आपको पहले दे रहे हैं भाई। यार, यार, आपको दे रहे हैं भाई, पहले दे रहे हैं। हाँ, ठीक है। ए भाई, रुक जा यार, तो कब दे दी? गाँव में हो सकता है। ठीक है, ठीक है। का भा यार, तरकक फोनवा लगाए रहे ना भाई, ना आवा। कह रहे स्टेशनिया पे आवे कहीं, हाँ। अब है, अइबे नहीं करा, कौनी ओर देखाते ही ना है। का, कैसे? कहाँ रह गए रे बे? तू जब याद करो तब आई जाई यार। ते का याद नहीं है? का भा? बहुत दिन में आवत है, आज कहीं आज ही ना आवत है। तब का, हाँ। सही नहीं है। सुबेरे उतरा लखनऊ, ट्रेन पकड़ के आवत है। जी भैया। तब का स्टेशन बुलाए नहीं सुना तो ट्रेन आई गई हुई। चल, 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 आवत है। अबे वो ट्रेन रुकी हुई, आई गई हुई। चल, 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 जल्दी चल। अबे हाँ। पहुँच गया हूँ। कहाँ यार, कौआपुर? हाँ यार, कौआपुर स्टेशन तो हो, कौआपुर हो यार? हाँ, हाँ। कौआपुर हो। अरे यार, अपने गाँव में आए। अरे, धूप है यार, ये तो यार, गाँव हुआ एसी में बैठा रहा। ये जान सर, अब हम लोग का पता नहीं, अरे, आई गया, आई गया, आई गया। अरे, यार, अरे वाह, नवा नवा कपड़ा पहन के आवा। बदल गया बे। क्या? नवा नवा कपड़ा। कलर, कलर के, अच्छा, क्या करी यार? अरे, किसानी उसान आदमी जाना था यार। चल बे, तोका कुल काम घुमाई थे हम। मुंबई ले चला तोका सब। ए, वो बड़का मोबाइल लाया है। अरे, ये देख। अरे बाप। गिर जाई बे। अरे, देखे तो, देखे। अरे, बिल्कुल बटन चलावे वाले मोबाइल अगर ना देखो। हम देखे दे। लकवा कैसे खुलत है रे, लकवा? अबे, ये अपना ही चलत है यार। अबे, खराब होइ जाई बे, 32,000 के। दे दे, दे दे, दे दे, खराब होइ जाई बे। हथवा से, हथवा कैसे चलत है रे? दे दे, खराब होइ जाई नहीं तो बे। 32,000 महंगा है, 32,000। खराब होइ जाई बे। 32,000 देखा ना गाँव में। अरे यार, यार, देख यार। ये चोरवा का तो हथवा, हथवा डाला था जेबिया में। दोस्त वोस्त तब चल और सुन, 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 तेका घरे वरे ना जाए के बेगवा दे बताई। हाँ, बेगवा दे बताई। लड़का बुलाया हम, एक तोरे घरा पहुँचाई दी। ठीक है, तो हम जाते हैं ना घर। नहीं। हाँ। अरे नहीं, ऐसे होता दूसरा, एका बुलाए लाए रहे, हम बेगवा एकम दे दी थे, इहे जाते तोरे घरा, हमरे सब चली कहूँ घूमे। नहीं। जा कर इनके घर दे दिए, घरों नहीं तो मैं घूमे कहाँ ले जाते? अरे तो का बा, जा। वो उधर ये चलिए एक जगह। फ्लाइटिया से ऊपर तैको ना देखात है, मतलब तब देखात हो, देखो हुआँ से आवत है फ्लाइटिया तब। अच्छा, डर नहीं लागत है, जब कुछ नहीं। अबे बहुत डर लागत है। अब कुछ नहीं जाने मिला था। ऊपर उड़त ही तो कुछ नहीं, से बस में बैठा हो। बस का घुमाई, वो हूँ बजरिया में चल घूम आ जा ज्यादा। अच्छा है बे, एक बात बता बे। का? जब फ्लाइटिया ऐसे ऊपर से उड़त ही, हाँ। तो जब वहाँ से हग्गत और मूतत है तो कहाँ जात है कुल बे? हाँ रे, हाँ, हाँ, कहाँ गिरत है? अबे नीचे गिरे थे, देखो सोचे तो। तब कहाँ जात है? वहीं बना रहा था सब कुछ, ऑलरेडी बना रहा था, वहीं में रह जात है। हवैया में से उड़ जात है कुल। हमरे कुल के ऊपर कबो कबो होना हाँ। अरे भाई, कौन में क्या किया होता है, एक बात? तनिक तनिक का सही कबो कबो गिरत है। अरे कवैया हड्डी सोई साले नहीं तो। अबे आए तो कैसे हवे तो? BMW वाला आया ना पान। BMW से? हाँ, एकरे भैया के सदिया मिला रहा BMW। हाँ, BMW लेकिन तो हमहू से अमीर होबे। नाही अमीर ना, लेकिन BMW है। हाँ। आओ। हाँ। चलो बैठो। चलो घुमावे दो पहले। या, या, या। पहले घुमावे दो। BMW। ये का तो सही लग हाँ, गौवा BMW यही है, तू का ना पता है? BMW। बिहावन मिला रहा। हम कहे सही में BMW, वही तो चौक गिने तो BMW कहाँ से पास? अच्छा चल ठीक है भाई। ये हमारे सबके लिए BMW। ले आ ले हमारे पे पकड़। और हाँ। लेके आओ गड़िया, हम वहाँ धरा रहो, वहाँ हम कोनो में खड़ियाई थन, वहाँ जा घर से लेके आओ, हम ये पर बैठ के ना जाब। गड़िया मंगावा था। यार, बैठो यार। अरे चुप रे, चुप, चुप। एका साइकिलिया पकड़, एका गड़िया ले, गड़िया जाओ जी घूमे तो और रोला जमावा जाए पूरे बजरिया भर में। हाँ, हाँ, हमरे लोग साइकिल से चलत हो का? देखे वाले कहिए कि बाइक से घूमे। BMW लेके आई था। हाँ, तो ठीक है, हम लेके आई था ना। हाँ, जाई था। आइगा? आइगा, आइगा। हम तो जानी हुए रह जाबो। नाही बे, चला ली थे ना गड़िया। अरे, चला ली थे ना। होगा बोल के गाड़ी दिए लायक ना है। काहे? चला ली थे बे, बहुत बढ़िया चला। पटक दिया। उतर का बता तो, भैंसा चरावे जाते, कबो कबो बुलावत है तो मांग के दूसरे बाइक ले जाके बैठा लाई थे। ना, बता भैंस चरावे, अच्छा चल जल्दी ला, हमें चल दे। दूर दूर से बुलावत है, मैं साइकिल चलावे खातिर। हाँ, वही गिरावे खातिर चलावत है ना। गिरावे खातिर ना। ते का शहर से तू का समझा कि ना चला भाई के चला ली थे। लेकिन एक बात सुन, सुन, सुन। दे, पहले बहुत देहाती के जजाना का शहर में। देहाती ना, बहुत फेमस है। साइकिल चलाया है, वो का BMW समझा था, साइकिल चोर को का ये का फॉर्च्यूनर बोला जाता है, हमको पूछा था। तब का? हाँ, हाँ, चल, चल भैया। दूर दूर से बुलावत है, चलावे खातिर। ये पूरे जिलवा अरे छोड़ो यार, चलो बजरिया में तो चला जाए, बजरिया में। घरों ना जाए दिया। अरे चल, आओ चलो बजरिया में पहले। बैठ, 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 बैठ। बैठ जल्दी, बैठ, बैठ। चलो बे, साइकिल में थोड़ा को बम्बई लेके चला घुमावे के तू। रुक, रुक, रुक। का बा बे? अरे रुक, रुक। अरे रुक यार, आस्किया ले ली तब चली। आस्की? हाँ, आस्की, आस्की ले लिया। तै कुल बे आस्की खाता हो? तब का आस्की खावा जाता है हमको। अरे साले इधर आओ। आस्की ते खात हस? तो हाँ यार, हमरे को आस्की खावा जाता, बहुत नीक नीक गली रहत है वहाँ। अरे साले, हमरे साथ में लेके आस्की खाता, कमला खा यार, रजनीगंधा है, रजनीगंधा। कमला ना लेबे, बहुत महंगा है कमला। अबे रजनीगंधा, मुंबई में रजनीगंधा चलत रहा हमार। अरे बाप, इतना महंगा? महंगा? अरे, ये मिलत है। तोरे घर तो नहीं आस्की। का यार, तो कुल इज्जत खराब करे हमार, बस। का करी यार? कमला दे यार, दू ठो इनका यार। ला यार। ये ले, कमला, ए, कमला ले, तहू ले, तहू ले। यार, ये तहू खा। अबे, हम ओका कुल नाई खाई थन, हम रजनीगंधा सिर्फ चलत है। कहते खाली रजनीगंधा खाते। वो कुल नाई खाई थन। तई खा, जल्दी चल यार, होटल यार, तई कुल यार। दे यार। छगड़िए चराए, ये आस्किन वाला तो रहेगा बे। का करी बे? अब बेइज्जती ना कर बे। बेइज्जती ना कर, पूरे गौवा वाले। दोनों के साथ में चल हमरे। हाँ, लई चले भैया, बढ़िया काम लगवाई दे। हाँ, रजनीगंधा खावा कर। अरे यार, जब पैसवे ना रहा तो हमने यहाँ आज तू लई दिया, तो खाई थे, नसीब ना आया, आस्की खाई थे, 5 रुपये चल, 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 कौनो दिक्कत ना है, कौनो दिक्कत ना है, चल, अच्छा, चल। ठीक है? हाँ, बजरिया। रुक, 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 रुक। अबे साले, हमें पता है, पता है, यही होटल में तो धोखा लेके आया हूँ। भैया, एको चक्कर नहीं है। साले, ज्यादा महंगा रहा था। सुनिए, जब तक हम यहाँ रहते नहीं, होटल में आए थे चाय पिए। हाँ। हाँ। और चल, तो हम यहीं पियाई था ना। चल। अरे, अरे बाप, इतना बड़ा होटल। अरे, तो एकदम पहला चक्कर आया, का जाओ? अरे, पहली बार आज इतना बड़ा। कुर्सियाँ कितना सोफा लागे रे, कुर्सियाँ में है यार। अबे, साफ ना कर बे, इतना हम कह लेते हैं वैसे। बैठो। बिल्कुल है बे। हट। हाँ यार। पहले चक्कर आया। पहली बार आज सच्ची में था। पहली बार। पहले चक्कर आवा गा हियाँ। हाँ। चाय ले आओ तो 300 चाय। चाय, चाय। चाय पिए थे कुल? नहीं यार, गर्मी इतना, चाय चाय नहीं, कुछ और। ठंडा साले, ठंडा। ठंडा? ठंडा, तीनों मिला ठंडा पिए थे। ठंडा पिए है? तब रे। ए भैया, हमें को क्या मालूम है? ठंडा दे, ठंडा। अरे भैया, तीन ठंडा दे यार। काला वाला, काला वाला, काला वाला। अरे, ये बेइज्जती कर रहा साले, स्प्राइट बोल रे। खोल, खोल, खोल। स्प्राइट? छगड़िए चरावे लायक रह गया साले। स्प्राइट। Sprite, Sprite. अरे हम बोली यार, स्प्राइट ले भाई, 300। हाँ, ये तो कुछ जानत है। अरे यार, बिहाव में हम गए तो पिए रहन तो कहा था कि स्प्राइट वही जान। हाँ, वही जन बिहाव में गिलास है ना, गिलास में। हाँ। देख, वही पिवाई तुमको का। ये देख। लेकिन भैया, अरे, हट, हट, धर ओका, धर। अरे साले, अबे मार रहे हैं, धर। वकाल में भागा जाता, एकदम पगला है। हट, तू देहाती है रे एकदम ही। तू पागल है एकदम, हट। मने इनका काम है तू का? यक्का पियो, थम्स अप। देखे रे। यार देख रहे हैं, नवे नवे एकदम मजा आई जाती है। मैं खाली बिहाव में पेग मिला तो बाराती वाराती जाते। साले अगलिया बगलिया बैठे हैं, इज्जत खराब करे हो, इतनी होती हो। अबे ये खाली खुलते नहीं तो चारों तरफ ऐसे नाचत है यार। या खुल गया हमार। हाँ, खुल गया, खुल। रह गयो देहती है एकदम। अरे? अंदरवा जरत है। बहुत ठंड है। अबे अंदरवा जरत है। तो का तो जरत है, का तो ठंड है। अरे वो कब्बो पीस ना है, हम तो कब्बो कब्बो बरते में देखो कि बप्पा भैंसे चरवावत है खाली। खाली भैंसे चराइस लागे। हाँ। अरे, अरे, अरे वाह। अब डकार ले। भारी का? भारी का? मजा आएगा, मजा आएगा। मजा आवा? बस एकदम ठंडा ठंडा हो गया। चलो, अब चला जाता है। चला जी। चल। चल यार। अब कहाँ चला जाए बे? अब हम कहीं घरे के तो लागा जाते बे, पीऊ के खाए। भराई दिए पेटवा दोनों जन के। आज यही करता है। सच्ची में मजा आएगा। मजा तो अइबे करी। चल। अब कहाँ चला जाए, ये बताओ। अब चलो घरे। घरे जावे दो यार। चलो घरे अब। चलो कल फिर मिलब। हाँ, कल। हम जाए, तू सब जाओ ना, तहार सब हर जाए, हम हर जाए, कल मिला जाते फिर से। ठीक है। जाए हम। हाँ। अबे यार अमीरा, कुछ खाए वाए के मन कहते सच्ची में यार, सच्ची में बहुत मन कहते। ओका बुलाओ बे, ओका, ओका। तेका पता का करे बुलाए हम तेका? हाँ। तेका वही करती बुलाए हम। कलिया फोनवा कइस रहा, कलिया मिलब। हाँ। कलिया मिल ना पाइस, परसों ना मिल पाइस रहा। हाँ। आज वो मेरे का बलाई से बजरिया में। वाह। तब का? आज, चल। आज फिर खाए। हाँ, खूब खावा दी। मजा आई। कहाँ बुलाए? बजरिया में बलाई से चाहो के लिए, चलो। चलो, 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 चलो। अरे यार, बैंकॉक जगह बलाई से पहुँच गवा का, अभी आवा ना है। कइस रहा हम पहुँच जावे जल्दी। हाँ बे, याद तो ना है यार, कहूँ। ना दिखाते हैं यार। अबे यार, आइगा यार। क्या वही दिन से तुम तो गायब हो गया यार, एकदम। वही दिन से। हाँ। तुम तो नहीं समझे भाई। हाँ। आयन जब से पूरा जाने ना रे, वो कमवा वाला यार, लैपटॉप वैपटॉप भेज, पूरा कमवा हैंडल करे तो रहती है। ये अपन लैपटॉप दिखाए बे, जब घर लेके आएंगे तो। तो घर चलता पहले लैपटॉप देखे ना, बड़ा लैपटॉप। का करे बुलाए रे, फोनवा का करे करे? आओ चली। चलिए, ठंडा उंडा पिया जाए। अंदर ठंडा उंडा पिया जाए यार। एक चक्कर ठंडा पी लिया तो रोज रोज ठंडवे रखते रहा। तहिन कहे रहे, देवा तोरे साथे रहा तो खाली ठंडा पिए। हाँ। अरे ठंडा तो चाय के तरीके से देखा जाता है, गर्मी है। चल चाय तो अपना पिया। चाय? हाँ, देख, ठंडा तो दे। हाँ। चाय पी ले। हाँ। चाय पिया दी। चलो, अच्छा, चलो, तो वही। चलो, जो फायदा वायदा हुआ, वही गिना। चलो, चलो, चलो। उन्हें गली में ले जाते यार, ये पूरा, पूरा पेड़ उड़ समझ ले, बढ़िया दिखा। पर्सनल बुक करे हम, समझन ना। हियाँ हम अकेला आई थन बैठ। भैया, ये बहुत बढ़िया लागत है। भैया कहे ना लागी। ठंडक है ऐसे। पकौड़ी है, चाय, कोल्ड ड्रिंक है, क्या खाएंगे? नहीं यार, हम बताएं, चाय ले आओ, पकौड़ी ले आओ। ठीक है। ठंडा साले देख लिए तो ये चक्कर पिवाए दिए तो वही, वही रट्टे आ बार बार। इतना प्यारे तरावत आए। बहुत देर तक आया, ये पियाए दे बारी में। चाय लिया भैया, पकौड़ी। एकदम पिया दे यार, सही बात है यार। अरे नहीं यार भैया। अरे समझ ले, समझ ले। अरे। खा, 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 खा। ओकरे सामने एकदम लपके डाले जैसे कब्बो देखे ना आयो। अरे तो अब भूख लाग है ना। होटल के हम नाई खान कब्बो यार। सच्ची में। खाए वास की मले वो खाली भैंस चरायो। देखे बप्पा भैंस चरायो, खाली भैंस भैंस खाए भाई नहीं पावत। खाए ले भैया जब तक हम कहें। बहुत मजा आओ। लेकिन बहुत बड़ा बड़ा है यार। तोरे मुँह में ना मारी रे। कमाई करे। अरे। अरे, ई तो घर वाली कमाई नहीं पावत है। सारे फाइव स्टार होटल में का करे लाए रहे तुमका? क्या चाहवाएगा? वो आएगा। अरे, ये के महा लाया है बे? रुक रे। ये के महा लाया है रे? मट्टी के वो महा लाया है तो। कहूँ खाली प्लास्टिक के गिलास में दे दे। अबे हम तो स्टील का गिलास में पिए थे चाय। अरे अच्छा, यार। यार, पियो यार, पकड़। पकड़। ये का पड़ा है यार? अरे मैं यार। हमार ना ले, हमार ना ले। हमरे में नाई डाली। ए, ये करो का करते नाई है यार, हमरे अब हम पी ली तो कहते है नाई। हैं? अबे तोरे में रहा रे। रुक बताई। तोरे में अलग कुछ डाले नहीं बे यार, देख। हाँ, तो दूर रहो, तब पी लेगा। ओ भाई साहब, बहुत मजा आ गया यार। मजा आएगा। चाहवा पी लियो। पकौड़िया वकौड़िया खाई, मजा आएगा। हाँ। बहुत बढ़िया बना। फाइव स्टार में एक लाया है। अरे बाप रे बाप, सच में बताई, इतना गरम चल रहा कि अंदर में पूरा निनाव निकल गया और चल रहा। ई बालू में तनका जर गओ, तो कहते निनाव निकल गया, बहुत बढ़िया है एकदम। ठंडवा पर सैया पिवा रहे तो कहत रहा भाई, जल गया पूरा, कहते निनाव निकल गया। अबे बहुत, बहुत बढ़िया लगा। हट साले, हट, गिलास रख। एकदम देहाती है रे, देहाती। चल ऐसी। नहीं तो दे दे, तीनों दे देगा। धोए के ये रोए में है ना। भाग दिया ना, तो चल ऐसी, चल। चल, चल। रुक, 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 रुक। अबे अब का करे, रुको आप? कमला, कमला, कमला खोई है। कातरे तेरे पकड़ा रहा, खाली कमला खाओ। कमला और रजनीगंधा खाओ। कहते खाली रजनीगंधा खाओ, कमला खाओ। चल, चल, चल। भैया, 10 ठो कमला दे दो। हट। भैया, आशिकी है, तू आशिकी दे दो इनका। अरे चुप। तो का कह रहे कि कमला खाए तो से रहे तो कहते आशिकी लेके जाते। नहीं, कुला भैया हमारे पास फोन ना करे। नहीं यार, राय, राय, आशिकी, आशिकी खा दे। आशिकी खा ले, राय, राय। वही दिन खवा दो, बहुत मजा आ रहा सही में। आशिकी है, आदत। फिर खा ले। ठीक है, चलो, चलो, चलो। जौन तू खवाई दो वही। वो दिलाई दो जौन। आशिकी खवाई से, बे, आशिकी खवाई से। लागत है, एकरे पास पैसा वैसा बचा। पैसवा ना, भिखार होएगा, हमें लागत है। देखो, आशिकी खवाई या ले, या ले, चुनवा, दोनों जने ले लो और अगर वही खाओ। चलो। आशिकी खाई लिया। आशिकी खाए, तुम खाए? तो चला, बैठो, चला जाते हैं। चल ना। बैठ, बैठ, बैठ। बैठ, बैठ। हम लोग का स्टेशन का छोड़ दिया, चला जाएगा। चला जा। हाँ, ठीक है, बैठ। बस रुक गया, बस। उतर, उतर, उतर। बस, अब ये यही चला ना? दिए। अब जाए तो उतरे। ना? ठीक है, तब जाए। तै जा। काम हो जाएगा। नहीं तो रुक, तुझे काम है यार। तै जा, तुझे काम है। ठीक है, तो जा, चल। हम आई जा। तै जा। जा, हम आई। फिर चला। हम मिलत तो यार। हाँ, बोल, कौन काम है? अरे भैया, तुझसे एक काम रहा यार, बहुत जरूरी। कौन काम? तुम बताए ना, तुझसे हम बताए, तुझसे समझदार हो, देहाती हो। अरे, का भरोसा ना है तो बोल यार। हाँ, तो बता रहे ना। हाँ, हाँ। तुझसे काम नहीं करता। तब का? हमें सब भाई शक होई रहा साले नहीं कहे, तो कहीं ना रहेगा किलो दियो। तब हमें डाउट होई रहा। हम तब नहीं तो ये भी, अब हम ना बता दूं कि बेइज्जती उज्जती हो तो बताए ना, अब जाए वाले हैं ना, वही का। बताओ, मुर्गी काटा था, हट साला नहीं करे। हम कहीं साले नहीं के तब वो कहूँ खराब काम है। खराब काम है तो का, अब मुर्गी तो बड़ा ऑफिस में खाली कलम चलाई थे, इन्हें का खाली बगदा चलाई थे। तब वो बहुत बढ़िया है, तू कभी का बता? अब हमें पक्का पता होगा, तो झोल बहुत मारत रहे, तब फ्लाइट से आया, तो 10,000 पगार मिला था, सुनिया, भाई। सुनिया न भैया। ना भैया, हम मुर्गी उर्गी ना काटे जाबे, भले हम यहाँ गाँव में रहिते, भले खेत में देखी थे। ये खाबो। हाँ, अच्छे खाब, ठीक है। अच्छे खाबो। अच्छे खान ठीक है, लेकिन मुर्गी ना काटे जाबे, ठीक है? खर्चवा पूरा कराए, जो दिन लेके आए ना, टिकटो में रही हम। अरे बाप, अरे दुई चक्कर तो ले जा, एक बारी ठंडा पिया ले जा। लंबा लंबा खर्चा कराया हो तब का। एक बारी तो आज खवाए खाली, वरना तो अब काटे कमला खवाए, कमला, अब काटे पैसा। सारे 15 दिन से पूरा डेली खवाए ना, तो आज खवाया हो। तो हमरे लगा ना आए, बंदे दे देता, का बताइए, मैं तो का हम मोबाइल मोबाइल बेच दे। होता इसी तरह लगाए दिया उनकी। तो मोबाइल बेच दे। मोबाइल हम बेची तो, और जा, फिर से ले ले नवा। अच्छा। हाँ। कितने बेची है? 1000 में चला जाई। जनरल में कौन में चला जाई ना, अभी से। 1000 में बेच दे है। पक्का? पक्का रे। अब ठीक हम जाई था घरा ना, कोई ना दिया, पहले बताई दी था। नहीं है? हाँ, हम लेबै। अरे तेरे आज की खाए पैसा ना रहते, का लेबे? अरे हम लेबै, बताई थे का करब, जाई थे घर से, एक बोरा गोहूँ उठाई और ले जा बेच देबै, ओकरे बाद आई थे। कोई दिहे ना, पहले बताई दी। चल, तब मैं मिले बाद हम लेबै, हम बड़का मोबाइल हम ला दिखाओ तो पहले। अरे, पहले जा तो लेके आओ, हम जाई थे ना। तो ठीक है, जाओ, अब लेके कल मिले, कल, कल। ठीक है, जा।